खेती बाड़ी के ई एपिसोड मा हम सब है मिर्चा के खेते मा हन। हमरे साथे हैं किसान विक्रम भैया, विक्रमादित्य। विक्रमादित्य भैया, आपके बहुत बहुत स्वागत है अवधी बानी यूट्यूब चैनल पे। आप आज बतावा जाए कि मिर्चा की खेती कौनी मेर कीन जात है, कै महीना के फसल होत है? भैया, 10 से 11 महीना तक फसल चला करत है। हाँ। बोआई से लेके। हाँ। अच्छा, 10 से 11 महीना के एके फसल होत है। हाँ। या कौने महीना में लगावा जात भैया? ये अक्टूबर के महीना में लगावा जात है। हाँ। और लगभग सितंबर अक्टूबर तक चलत है। सितंबर अक्टूबर तक का चलत है, माने लगभग एक साल तक का फसल हाँ, लगभग। खेते में रहत है। तो अच्छा, यह बतावा जाए, जैसे सभै आसपास देखा जात है, सभै धान गेहूं के खेती करत है, तो आपके मन में कौन विचार आवा कि हम मिर्चा के खेती करी? मिर्चा के खेती में भैया जौन है, ई नगद पैसा मिला करत है। 2-3 महीना के बाद, 3 महीना के बाद में फसल, मतलब, फल देख चालू हो जात है। फिर अपन 9 महीना तक, मतलब, बराबर तोड़ा करो, बेचा करो, तोड़ा करो, बेचा करो। अच्छा। और वही से, मतलब, खर्चा पानी चला करत है आराम से। खर्चा पानी चला करत है वही से। किसान के जौन है, जौन मुख्य व्यवसाय है, वह खेतिन है। परंपरागत खेती से हटके, धान गेहूं के खेती से हटके, नगदी खेती खातिर विक्रम भैया मिर्चा के आपका दिखाइत है। देखो कि मिर्चा के खेती करत हैं और यही मा बढ़िया मुनाफा पावत हैं। मुनाफा के बारे में अगर बात की जाए तो विक्रम भैया, बतावा जाए कि 1 बीघा मा मोटा मोटा कतना लागत लागत है और एक साल मा लगभग कतना उससे हम फायदा कमाए सकित है मिर्चा के खेते के? वाह भैया, लागत तो बहुत कम से कम आवत है। अच्छा। बस ज्यादा से ज्यादा 5-6 हजार रुपया हवे। अच्छा, अच्छा। और मुनाफा अगर भाव ताव बराबर चला करे तो 50, 60, 70, मतलब लखा हो, मतलब 1 बीघे में लाखों रुपया तक मिल सकत है। अच्छा। इससे कम नहीं, मतलब, और ज्यादा हो सकत है। विक्रम भैया, हम सभे जानना चाहित है कि मिर्चा के खेती करे मा कौन कौन मुख्य रूप से समस्या आवत है, एके कौन कौन दिक्कत हुई सकत है कि वह का आप बतावा जाए हमरे किसान भाई का। या इमा जौन है लीलगाय और साँड़ से बचावे का परत है। और जैसे कीटनाशक दवाई ववाई है, मतलब रोग लगने पर डाला जात है। अच्छा। सड़न गलन लगत है, उके दवाई डारे के परत है। हाँ। और कोनो खास दिक्कत ज्यादा नहीं होत है। खास दिक्कत नहीं होता ज्यादा। एका बचावे खातिर समय समय पर अपने कृषि अधिकारिन से मिला जाए, उनसे जाना जाए कि कौन दवाई डारा जाए, पानी कितना डारा जाए, सींचा जाए, कितना एके जो है कीटनाशक के प्रयोग कीन जाए, तो ये सब जानकारी हुआ बहुत जरूरी है। और छुट्टा जानवर तो समस्या है हर जगह, क्या भैया? हाँ भैया। छुट्टा जानवर हमें ख्याल से हाँ, इनके ज्यादा दिक्कत है। ज्यादा दिक्कत है। हाँ। आ जात होइहैं, कूद जात होइहैं। हाँ, रात में तो का करत हो वही से बचावे खातिर यही का? तार वार बांध दीन जात है, तार रस्सी बांध दीन जात है। हाँ। किनारे किनारे सब गाड़ गए। अच्छा, अच्छा। तो कहा थे तार वार बांधे से और रस्सी वस्सी बांधे से किंचा बचारो हो जात है, नहीं होती, मगर तबो रखावे के पड़ते हुए भैया। रखावे के पड़त है। रखावे के पड़ते हुए। तो मिर्चा के या खेती हमरे विक्रम भैया आप सबका बताइन। और विक्रम भैया, किंचा हमरे और किसानन का बतावा जाए कि उन्हों सब है भाई खेती करे यही के और मुनाफा कमाए, बतावा जाए किंचा कि कौने मेर के करा जाए सबसे। मिर्चा खेती भैया करे में फायदा है। और सब जने अपने हिसाब मतलब करो, अच्छा पैसा मिलत है, अच्छा मुनाफा होत है, कम लागत, अच्छा फायदा होत है। कम लागत में अच्छी पैदावार अगर लिए का है तो विक्रम भैया बताइन है कि मिर्चा के खेती करो, और यही के पूरी डिटेल हम बहुते जल्दी और वीडियो लेके आउब, जहिमा आपका मिलवाउब कृषि वैज्ञानिक से, वही आपका यही के बारीकी बतइहैं। हालांकि किसान का जितना जानकारी होत है, बेसिक तौर पे जौन जमीन से जुड़ा रहत है, वतना जानकारी शायद कोऊ का हुए। लैब में बैठ के मुख्य समस्या थोड़े जाना जा सकत है। अरे, खेते के मेड़े आवे के पड़त है भाई, कतना पानी लागत है, कौन कौन दवाई डारा जाए, का कीन जाए, यह का तो वैज्ञानिक बतौबे करिहैं, लेकिन खेते तो आवे के पड़बे करी। तो विक्रम भैया इतनी महत्वपूर्ण जानकारी दिहिन, यही के खातिर हम विक्रम भैया के बहुत बहुत धन्यवाद देत है। अब विक्रम भैया यही के बदले अब हमका मिर्चा दे हैं, हम इनका धन्यवाद देबे, ये अब हमका मिर्चा दे हैं। तो यही के साथे यह वीडियो हम लोग समाप्त करा चाहित है। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अवधी बानी का आपन इतना प्रेम दे रहे हो है, प्यार दे रहे हो है, आशीर्वाद दे रहे हो है, यही का ऐसे बरकरार रखियो। और यूट्यूब चैनल का लाइक किहो, सब्सक्राइब किहो, वीडियो का लाइक किहो, शेयर किहो, कमेंट किहो, और जौन जौन मन कहे सबका शेयर करे का, शेयर कइ दिहो। हर प्लेटफार्म पे उपलब्ध है भाई यूट्यूब, अवधी बानी। यूट्यूब पर है, इंस्टाग्राम पर है, टेलीग्राम पर है, जतने ग्राम है सब पर है। यही के साथे बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम, जय अवध, जय अवधी।